का कही, अब की इलेक्शन में तो बहुत गड़बड़ देखात बा। कुल पैसे वैसे जितना हम कौनो काम करबै नाहीं की। चल प्रधानवा लगे। जवन पैसे वैसे रहा, कुल तो खतम कर दे बटोर के। राम राम भाइयों। अरे जय राम, जय राम। का हो चहेट? और प्रधान जी, का हाल बा? ठीक बा। कैसे चले? चले है प्रधान जी, ऐसे जौन आप कहे रहेन, हम कहे चली कुछ गरीब आदमी छाँह मिल जाए, रहे वाहे की। अरे काहे के ना मिले राजू? अरे प्रधान, आज हम जानी हो प्रधानिया तीने महीने बा। अरे सब मिले रहा, तीने महीने बाद का भा? तीन दाँव तो है प्रधान जी, काहे कुछ दिया ना है हमें। अरे राजू, तो अबे तो नाम दिहे है कुल। अरे 15 साल में तो नाम दिहे, अब हमार नेट नाहीं चढ़ा बा। अरे अबे कुल दिहे है, अब की तोका जानता है का कर दे? हाँ। कॉलोनी दे, छेड़ी घर दे। अच्छा। अरे तब का राशन कार्ड जैसे ले होबे तैसे बनवा दे। इतना दे के घाय दे, इतना दिन, 3 महीना तू का हमें देबे? अरे 3 महीने के बाद छोड़ा यार, अब की तो होई दे तो। जब वोट ले खुद भैया बाबू है के नेउरिया बा, जब इलेक्शन उठाओ, जब देख पार गया तो भाग जाबा घरे में। अरे राव, बैठ तो पहले तो। राजू, बैठा। का बतावा? इधर भी तोरे पीछे घूमी के नाम का सपोर्ट करी था, खुलेआम तार प्रचार करी था, तू का दिया हमें राजू? अरे तो राव दे नहीं जाए, अपने मनई के समझ के दे जात है ना, थोड़ा अरे हम अपना ही समझो तो 15 साल में होता, कम तीन कॉलोनी हमें दे होता है, तीन में साधव ना दे, तू ये के जगह ना है हमें रखे के, हैं? अरे तो जब ईंटें धरे ना जगह तो का करबा कॉलोनी? क्या जमा घरा देखे है, जब वर्षा का देखो बूनी, बाहर ना गया कोई बिस्तर हमरे गिरे है। तो चलो अब की सही हो जाए कुल। याद कर लिया प्रधान, अगर अब की कॉलोनी ना दी है, तो हम हराई देब। नहीं, नहीं, अब की कॉलोनी पक्का मिले तोहका राजू। हाँ। टेंशन का ले यार, अच्छा दिन टेंशन ले। तोरे नाते बदनाम हो जा, प्रधनवा चमचा है, प्रधनवा चमचा, हमारा ही मारा रहा कुल। अरे, अब की तोहर कॉलोनी पक्का दे, चला, अब की राशन कार्ड बनवा दी सारी। अब की अगर ना दिया प्रधान, प्रचार तोहार करब, वोट दूसरे के दे, और गुजरात का कुल वोट। इतना अपने दिमाग में डाल लिया। अरे, तब इतना दिन जराए है, तो जुड़ावा कुछ तू तन पता लागे, जनता का होत है। अरे, अब जाबा के मुँहे ना बोलबा। काम करत हैं? जीते बार कब मुँहे बोला है? अरे, बोले ना, तोहरे साथे रोज बात ये पे जो बोलते नहीं आई है। साल साथे बाटा राजू, आज हम बतावा घरे से हम उतना दूध, आपन दूध गोर के छोट तो लगे आई है यार। तोर समझदारी बा कुछ? चला, अब की कुल काम होए तोहार, एकदम फाइनल बतावत है। चला, ठीक बा। साथे है ना? और